साहब का करे आए ना, आप इनसे पहले पूरा डिटेल ले लेते, कैसा बिना बुलाओ तो आपका ना। ज्यादा अंग्रेजी आए ना, लाई चल के भाई बांध काई के बे, जानता ना है तू। लिखाए रहे कि नहीं? हाँ, लिखाए रहे। देख ले साहब। कहाँ लिखाए काहे झूठ बोल रहे हैं? काहे झूठ बोल रहे हैं? जो बियाह, ये के बियाह करत? बतावा ले, ससुरी कहीं। हमार बियाह कैसे के होइए बाबू माई? आई, एक तो एक ससुरवा जब से बियाह भा है, वही घर में घुसरिन रहत। ऐसी कोनो मतलब ना इनने। कहाँ का होत है, के का कितना दे का है, के का कैसे करे का है। सत्यमा, अरे सत्यमा, अरे चली आवा बाहरवा, ही भीतर हमेशा घुसरी रहत हू। साला हमका लागत इहो निकरे मेहर गुलाम में एकदम। का बा? का बा, पहले ही बताओ कि हमेशा घर में घुसुर के करत का रहत? का करे जात घर में घुसुर के? बतावा ता, तोका कुछ लाग है कि नहीं? का लागी? कुछ लाग है का? नाहीं। तब? अरे हमार काहे मतलब टेंट वाले का 20,000 बाकी है, दे के है। और काव कहत हैं हलवाई 5,000 रोके ही, जहाँ से राशन आ रहन हुआ एको दिने ना आया है। सब बतावा कैसे होए, हमरे कुछ समझिन में ना आवत है। तो जौन खाता में वो ले जाके दे तो जमा करते ना है। अरे साले, तोरे मेहरिया वो गहनवा कहाँ से बनवाए? उहे पैसो निकाल के तो बनाए है। आज सोचा था आप गहना बेचवा दी का अपने मेहरारू के? गहना ना बेचवाओ, हमार काहे के मतलब, अरे हाँ, अरे ये बताओ। हाँ। कितना दर्जा गिरे रहन, कुछ जोड़े गांठे कि नहीं? नहीं, मेहरारू जोड़त ही है। मेहरारू के ना, तो जा पहले दर्जा वाली कापी ले आओ, बताई हम देखी कितना दर्जा गिरा है। साले कोनो काम रहत ना है, मेहरारू देह यहाँ जोड़े के दर्जा। आउबे कि नहीं? क्या ये इतना गिरा है, देख ले, 20,000। बस 20,000 गिरा है यार। हाँ। हमरे बियाह में बे तो लगभग 27,000 गिरा रहा है, 27,500 की 27,050। हाँ, तो मतलब, ये 22,000 है, वो पूरा पूरा हम मान ला 20 बतावत है का? रुक तो जोड़ी के कितना देहे है। राम जोर 501 रुपया, दुलारे 101 रुपया, निहोरे के देखा हो, इनका देखा, इनके हम बिटिया के बियाहे में जौन आटे 501 रुपये लिखा रहे हैं, ये बेचारू कितना लिखा है यहाँ जानता है? 351 रुपया। अब बतावा तू, शर्म ना आवत है सब मनई का? पहले निमरू का के देख ले। निमरू। 21 रुपये लिखा है, शर्म नहीं आवत 21 रुपये के। हाँ, का करबे, बूढ़ पुरनिया हैं, उनके सबके जमाना में इतना ही चलत रहन है। ठीक है, तू समझा पे, तू इनके हाँ, है। कोनो बात ना है। ये टकलू, अरे, ये तो साला 51 ही दे बा। अरे यार, जानता है, एकरे भाई बियाह में हम 5,051 लिखाए यार। 51 ही दे यार, बतावा ले। तो का भवा तो? का भवा का तो, एका कापी पकड़ तो। हम जाते उनके घरे, वहीं ही लगते। का हो, तोहरे घरे गए अबहीं हम, पता लाग मशीनी गा है। जब से हमारे नेवता बीत है, तब से तू कटे कटे फिरत है। अरे तो का करी, तोहरे दुआरे हुआँ बैठ के हाजिरी दी? हाजिरी देख ना, अच्छा ही बतावा, दर्जा कितना लिखाया हो हमरे खियाँ? आय? बोलो बे। 51 रुपया लिखाए है। 51। हम तोरे भाई बियाह में कितना लिखाए रहे? कितना लिखाए रहे बताऊ बे? हमका का पता, हम कापी ना देखे। कापी ना देखे आप, तो तू ही लिखे वाला रहे, बताओ ता कापी ना देखे यार। पहले हाथ हटाओ। हाँ, हाँ, बताओ कितना लिखाए रहे? हमका ना पता यार कितना लिखाए रहा, का इतना ताव गांठा था। 5,051 रुपया लिखाए रहे और तू सिर्फ 51 रुपया लिखाए के चला आए बाटे हैं। बता, बता, खाइन में तेज है कुल घरो बस। अढ़ैया पे पनीर खाए होबे, रसगुल्ला खाए होबे। का बनवाए रहे हैं? वो देखे का का बनवाए रहे जानता हूँ। अरे, ये जान ले, तोरे भाई से बढ़िया खाना बना रहा ना हमरे भाई के। जानता बढ़िया है। रसगुल्ला की जगह बूंदी कह दे रहा, बस भाई। बूंदी कह दे रहा है, बता। रसगुल्ला में खर्चा लागे। गए तो रसगुल्ला हेरे, कहता पउबे ना भाई। और टिकिया चाउमीन देखे, हुआँ सोचे जाए भीड़, खाए ली, इतनी भीड़ रही, इतनी भीड़ रही, हम अटबे ना भाई। ऐसे नहीं अटी बताओ ता, देखे तो लड़के सब जो ना ढो ढो लग जात रहन घरे। बता, बता। अब तो वो दुई पैकेट चाउमीन उबलवा दे रहे हलवाई, वो कहे भाई मठा। पूरा है जो ना, तू 5000 देबे कि ना, ई बतावा बस। अरे यार, 5000 काहे देब? नेवता लिखाए रहे हम तोरे के, हम 5051 रुपया, मनई का हाथ बढ़ा के लिखवाई, तू तो जौन अटे 5000 सीधे पेल देहा। चला कम हो गया। चला ठीक है, मान ला तू लिखवाए रहा तो रहा ना। हाँ। अब फिर तो तोहरे पड़े तो हम 51 अब लिखवा दिने, 5000 बाद में लिखवा दे। हमका लागत है कि जौन अटे अब की हमारे तोहरे नेवता न होए, तू अबहीं लिखावा बस होता। तू अबहीं दे हमका, नहीं मामला बहुत बिगड़ गया, ये जान जा। अबहीं कहाँ से देबे आप? हम ना जानित यार, हम कैसे दे रहे तोका? दे रहे, का करे दे रहे तू? मनई का आशा होत कि जौन दई देत ही, ये हमरे काम दई देइहें त काम चल जाए। बतावा, तोहरे सद मनई रहे ना, मनई आजकल दायजा न लिखाइहें। फालतू ना बोला, ठीक है ना? हमें तो फालतू बोलते ही। हाँ। बतावा ता, तोहरे सद मनई रहिहें ना, एक दिन दायजे वाला सिस्टम है बंद हो जाए। अरे यार, दायजा चाहे कम हो, चाहे ज्यादा हो यार। ज्यादा हो यार। फालतू टर्रा ना हमका, निपोरा जिन देखावा, हाँ, कैसे करे? निपोरा ना करते, तू ऐसा ना मनबे। अब हम चलते हम थाना में रिपोर्ट लिखा दे, तू 5000 देबे तो देबे आज, बस हम ना जाए। जौन तोहार मन कहे तौन कइले, ठीक है ना? हाँ तो ठीक है। फिर पड़े बिया, वही में लिखाओ, ठीक है? अब हम लगे ना आया है। हम यही वाले में लिखाओ, अब हमरे कहाँ बियाह करे का है बताओ, हाँ? के के करे का? लड़का बच्चा तक का पता ना जी कि ना जी, हम भुलाई जाए सारे, लेबे ना करे तब। अरे तो यार, वैसन कौनो प्रोग्राम कैले हो, हम लिखाई दे। हाँ, ना, बर्थडे सड्डे मनाए लेके देला। हाँ, बर्थडे में तो लिखाई जाते हैं, बर्थडे में आए। अरे गिफ्ट दे दे ना, 5000 वाली गाड़ी लाई दे। दे बाटा तू, साले ने तुम दे ना पाया कि जौन अटे बर्थडे में देबे हम। फालतू बोलबो जिनका, ठीक है ना, निकल लेंगे से। अरे तू देखे आज तू हमरे गोड़े ना गिरे ना, 5000 देबो करबे, गोड़े गिरबे। हाँ, ऐसे जा, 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 उनकर को गला, जा। भौजी हो। का भा? हम कहे हुआं के नेवतवा जाए, लिखाए आई, 11 रुपये दे देते तो। 11 रुपये? हाँ, उनका ज्यादा का मतलब है लिखाए? जा फिर वही बा अलमारी पे ले ले। वैसो अपने बियाह करे के है ना, 2-4 साल, 10 साल। हाँ, जा वही अलमारी पे ले ले, लिखा दे। चला ठीक है, तू चल बुने को? नहीं, हम ना जाब, तू जा, चला जा। बियवन कहाँ है? अंदरो बाटेन साहब, का भा? अरे बुलाओ। कौनो गलती कइ देहन का? पहले बुलाओ। बुलावत ही। जीवन भैया, ए जीवन भैया। आवत ही। पुलिस के था बिना आए बा। का बा साहब? इधर आ। ये बता, थोड़ा ज्यादा चर्बी हो गया का? बतिया का बा साहब, बतउबे तो कुछ। 5000 एक कहीं देत नहीं है। तुमसे 5000? हाँ, उधार ले आना। नाही साहब, हम एको ना लीने से उधार उधार। साहब पूछा ले हैं यहाँ कि नहीं, हम तोहका लिखाए रहे कि नहीं 5000? लिखाए रहे कि नहीं? कहाँ यार, पैसा के देत लिखावा जात है? साहब, हम लिखाए रहे देत कि पूछ ले इनसे चाहे। लिखाए रहे कि नहीं? हाँ, लिखाए रहे। देख ले साहब। कहाँ लिखाए रहे? झूठ बोल रहे हैं? काहे झूठ बोल रहे? साहब, पहले सुनबे पूरी बतिया, तो मारे लागत है। बताओ। साहब, हमरे बहनी के बियाह रहन, ते दहेजा लिखाए रहन 5051। हाँ साहब। साहब, इनके भाई के बियाह पड़ रहन अबे 2-4 दिन पहले, तो हम गए हुआँ 51 रुपये लिखाए हैं, वो भी ना आया, 5000 उधार के नाम पर हमसे मांगत हैं। कबे? हाँ साहब। के नाती तोका पता हो चाही, यहाँ नेवता तोहार देवावे बिना पुलिस ना आए। अब साहब का करी बताओ, देख राजी ना होता है। चुप! साहब का हम गरीब है, हम कह रहे हैं इनका 5051 हमरे उधम लिखवावा। कहाँ के लिखवा भाई? साहब ये खुदे कह रहे हैं, हम कहे उधार ले ले, कहे उधार न ले, नेवता लिखाए दे, वही में हमारा काम चल जाए, हम तोहरे के हम लिखाए देब, काम चल जाए। यार हम कहा थे, जब उनके पास ना आना चाहिए, 51 लिखाओ चाहिए, 51 ना लिखाओ है, ओमा तू कंप्लेन नहीं कर सकते। साहब, बदवा में थोड़ थोड़, जैसे हर बियाह में दे देब ना, 51 51 हो गए 5000। फालतू का है पुलिस तोरे सबके लिए, हैं? अब साहब, हम लिया क्या रे, हम का बता देवा देब, अब आपको कुछ ना कहा। साहब, पानी नहीं पी ले? पानी नहीं पियेंगे। चाय बनवाई? अरे यार, का समझे हमका, हाँ? अरे साहब, समझे तो दरोगा साहब हो का? हाँ, तो हम ये चाय पिए है। अरे पी ले साहब, दुआरे आया हमरे, पूछ लेते हैं। पूछ ले तो फालतू बोलो ना। ए, हाँ साहब। फालतू परेशान ना करो ना, ले चल के थाने में वैसा लठ मारब ना। हाँ, तो हाँ, सारी नशा उतर जाए, बता देता है। साहब, इनका लिया जाता थाने, कहता कुछ चाय पानी करवा दी। चाय घूस देता हमरे सामने। घूस ना देते, चाय पानी के साहब को पियावत ही। हाँ, चाय पानी हम समझत है, चाय पानी के चक्कर में कई देब अंदर ना, समझ में आई जे, बता दे, इनका समझाई लो। साहब ऐसे करा थी, दूसरे का हम 10,000 लिखवाए, कोसी 20,000 का ये लिखावा, तो कहाँ से दे आदमी दे जा? यार, हम कहा दे, हमसे ऐसी का मतलब है जो हमका कहानी बतावत है? साहब का करे आए ना, आप इनसे पहले पूरा डिटेल ले लेते, कैसा बिना बुलावत है आपका ना। ज्यादा अंग्रेजी आए ना, लाई चल के भाई बांध कई देबे बे, जानता ना है तू। साहब ले चला। नहीं रहा है, साहब जाए, इनका हम समझाए दे। समझा के रखो, बहुत ज्यादा इसको चर्बी हो गई। हाँ बे। हाँ साहब। हम चला जा, हमका रास्ता ना दिखावा। साहब तोका बुलाया, मान के दुश्मनी होएगी पक्की। सुना, पहले हियाँ आवा। का बा? हम कहा थी तोरे भाई के बियाह में 5,000 ना रुपया देंगे तो पुलिस बुला लेबा तू। तो हम जब लिखाए यही जो नाते ना लिखाइए। तोका हम कह रहे लिखावा? ए कह रहे हैं, तू ना कह रहे हो। ठीक है, तू पुलिस बुलाए बाटे ना? हाँ। हम सीधा कोतवाली से बुलवाओ, ठीक है? जा यार, जोन करे को कैला, 5,000 तो लाई। ले आया, ले ले 5,000 दे। 5,000 ले आया। जा, अच्छा।